एगो त दिल मंगवैया हजार बा, पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। के तोहार दिल मांगत बा हो? देखा, वीडियो खराब कइ दिहा बीच में आई के। का भे? वीडियो खराब होइ गया कि नहीं? वीडियो खराब होइ गया। तू आई जाबा तो सब का सोचिहीं? अरे, तोहार पति है, वीडियो में इतना ना आई सके। नाही, हम पति उति के साथ वीडियो ना बनाई, अकेले में रील वीडियो। और ये कैसन बॉटल वॉटल कहाँ लेके जाता है? अरे यार, जानत ना है, आज जात है परदेस, हला ले जाए के पानी भर के धर, ठंडा होइ जाए, ताकि मजे से पियत के चला जाए। परदेस जाता? हाँ। हमसे एको बार पूछे हैं? तोहईं से पूछी तब जाब परदेस। नहीं। माई बाप से परमिशन ले ले ना। तो हमहू तो एक जात के तोहूँ से पूछ ले। हमसे परमिशन काहे ना लिया? हमसे एको बार नहीं पूछा कि परदेस जाते ही। आए के बड़े खुशी से बताओ तो हम जाते ही परदेस। अरे यार, खर्चा पानी, लड़किया, कुल परानी कैसे चले बिन जाए? इतना दिन कैसे चलत रहन? इतना दिन कैसे चलत रहा? नैहरवा से लियाए रहू न कुल, चलत रहा। खतम होई, अब जाए के परे। काहे, हमार बाप तोरे घरे गाँज दे रहन, तोरे घरे उछिन्नी छाई ले रही है? ज्यादा टेंशन परदेस उरदेस ना जाइक बा। मार देबा भाई, कहत हई, ज्यादा मुँह चलेबू त। परदेस ना जाए के बा। लेके देबू, खिएबू तू हमार माई बाप? इतना खेती बा करते ना कहीं, दुनिया भर के मार खेती से पैदाइश कई ले, का करे जाबो परदेस हुआ, जाबो चट्टी बिटिहनी पटावे का? तोहरे हरदम शंका रेलत है का रे? परदेस ना जाइक बा। कमाए बदे जात है कि उल्टा पुल्टा त सोचत है, हैं? जानते कौन कमाबा। हाँ, ले, ले। ठीक है। अब जबान जिन खोला कर कतो जाए लगी ना, दिन बेकार होइ जात है। हाँ, बहुत तोहार दिन बेकार होइ जाए, हम जानत हई। हमका छोड़ के जाता है परदेस, आ इनकरे माई बाबू के चली हम बनाए बनाए एक एक टाठी खियाई। इतना दम हमरे अंदर नाई बाटे। आई हैं, आवै दा, हमहू जिद करब इनकरे साथे जाई भरी। का हो? हाँ। अबहीं तक थूकते ठाकत हो? तो रखत रहे सामान उमान कि नहीं? खाना वाना रख दो ना। खाना? हाँ। खाना ट्रेनी पे ले खाए ले आपन खरीद के। इतना मतलब तोहार जांगर हमार तबीयत ना ठीक आए। और कैसे अकेले ना जाबा, महू चलब साथे, हमहू के ट्रेनी पे खरीदे खाना, अपनो बिना खरीदे, दोनों जने खावा जाए। सपना देखत ही का रे? दांत ना चियारा मारा, भच्चे से दांत तोहर गिर जाए, कुल बता देता ही। तोका हंसी लगी, हमका हंसी ना आए, हमरे मुँहे पावत, समझे का? हमहू चलब, बताइ देता ही। कहाँ चलबी? परदेस चलब, और कहाँ? अच्छा। अच्छा का? मतलब मन लेता हूँ, देखी का कहत हन। मन उन ना लेता ही, हम चलब सही में। हट। देखे तू हम चली थी कि नाहीं? हाँ। वहाँ जाई खर्चा बढ़ावे। कैसन खर्चा बढ़ावा? अपन रूम लेबा, ओका किराया दई देब, समझे? कहाँ से देबी किराया? हम अपने नैहरे से बोरिया चाउर गेहूं मंगा लेब, उहउ लेहे चलब, लेकिन हम चलब। मार देब, कहत है बा, ज्यादा जिन ओथुए करा, परेशानी बढ़ावा। न लिया जबा मैं? नहीं। न लिया जबा हम मैं? नहीं। आए हैं। ठीक है, तू जा। माई कहाँ गई? माई गई बा खेते में। चल ठीक हो, जात है माई से मिले। पेटिया लग जाबा का माई से खेतवा में? वही के निकर जाब। खेतवा की मेड़वा के निकर जाबा तू? हाँ, वही के निकर जाब। ओके, तहार उन रास्ता बनवाए दे हैं का? पगला जिन, हटा। चला ना दिख गाड़ू, हमहू पिछुए पिछुए आवत ही। सही कही जात ना, मेहरारू जवन हईन, एकदम जान ला गोरू हईन। जवन सुन लिहिन, जवन धुन लिहिन, तो सोचत हिन हम कई लेब। लेकिन ना जानतीन, बतावा, परदेस चले बिदा मार करत हईन। सरवा हम्मे आपन रहे के ठेकान खुदई ना, अब चले के बनावे के परे। पता न कहाँ माई हमार चलियो गई, देखातो ना बा, लागत बरसातो होई जाए। पता न कहाँ माई बा। सरवा बड़ी टेंशन बा, टिकट केतने के मिले, केतने के न मिले, पैसा कुछ कमाई लेहे हई। चल अब जवन होए देखा जाए। का रे माई रे, तैहाँ आए के घास काटत हई पनिया में। का करी बेटवा, पानी नाहीं आए रहा। चल भाई। भाग जो, हमहू परदेस जात रहे, देखत हई। हाँ। आए के बड़ा तेज पानी। चल भाग चल, भाग चल। कहाँ तई पछिया जात है रे? अरे ई कवन बरे माई? आ इहे पछिया जात तोहरे पिछवा पिछवा। चल घरे नहीं, हम बतावत हई, आओ। चल। आओ, भागियो, जल्दी आओ माई। आओ रे। भागियो माई, बहुत तेज पानी आई। ए बाप रे, हम तो पूरा भीज गए। अरे बैठ, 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 बैठ। माई रे। हाँ भाई। कुल तो बात हमरे समझ में आई गे। हाँ। ई पिछवा पिछवा हमरे का करे गई रही? अरे बेटवा। बताओ, काहे हमरे पिछवा पिछवा गई रही? के गा रहन? तै हमरे पीछे पीछे खेतों में का करे गई? हम का करे तोरे साथे पीछो पीछो जाई? मतलब हम माई बेटवा जौन बतियत हन तो सुनबी? काहे हम ना जाब का परदेस? हमहू चलब, हम कहे रहे ना तोका देखाउब, हमहू परदेस चलब। हमरे लगा तू ना कहोता, तो अगर हम देख ले, ना तू देखबो न करता, स्टेशन ही पर चली जात तोरे साथे। हाँ, तब हम दौड़ के ट्रेनिया में बैठ ले सीटिया पे। मार देबो भाई, कहत है तोहैं। परदेस जइहीं, परदेस जाए लग तोहार मुँहई बा। माई बाबू के बनाए के चुम्मा खियावा खाना। अच्छा, एक बात बतावा। तोहरे बाबू तोहर माई बना खिया देथिन, आ तू अकेले परदेस में बनउबा खाबा? हमहू साथे रह तो तोको बनाउब खियाउब ना। हमार तू टेंशन तू ड्यूटी के गउबा। हमार तू टेंशन जिन ले बाबू, हम खाई लेब। लेकिन हम ना खाई पाउब, हम जाब। ना चले के बा, ना चले के बा। माई वहाँ जाए खर्चा बढ़ाएंगे। और का, ये नानी जाए के जितना बेटवा कमाए ना उतना परेशान करे। तब काहे खातिर बियाह करे हाँ, जब ना लिया जाए के रहन तो? कह दे तू सरकारी नौकरी वाला तोहार बाबू ढूंढ दे होते न। हमें का पता रहन? रहत। हमें थोड़ी ना पता रहन कि भिखारी घरे बियाह कर दी हमार बाबू। बहुत बड़ बड़ बहुत मन एकर बढ़ा जात, भिखारी है ई। हम ना परदेस जाब तो जाब, हम कुछ ना जानी, हम जाब परदेस। माई मार दे, बाँ गोड़ टूट गई इनका। हम परदेस जाब, हमहू जाब ना जाब, अगर हम ना जाब तो तू ना जाबा, बताई देत ही पहिले। का बताई, ई तो तू हमरे लगा चला गा, देख ले ना, स्टेशनी पहुँच गई हो। गद्द से दौड़ के सीटिये बैठ ले होइत हमहू। तौने कहा था बेटवा जवन मेहरारू देख के तो लियावत है, इतनी समझदार, इतनी पढ़ी लिखी ना, जवन कहबा तवन माने। दिखा देबा आज मानत हईन। का जनी का कुछ कुछ ऐसा आँखी लगाई के देखत रहू, अपना नाहीं देख पाएन, नाहीं तो हम जाइके जल्दी सीटी पे ना बैठ गई होइत। खाली सुरते देखे लायक बा, अंदर से ना है ने। कौनो सीट मिले चाहे ना, टीटिन के लगे सट के बैठ लेइत, आखिर परदेस तो पहुँचिन जाइत। अच्छा, मान लेते परदेस हमरे साथे पहुँच गई, का फायदा बा तोके? काहे, तोरे साथे परदेस पहुँच जाब, तोरे साथे साथे रहबै, तोका बनाउब, खियाउब नीक नीक, हियाँ तो कुछ खाए के नीक नीक मिलबै नाहीं करत, उहे रोज दाल चावल। देख ले माई, वहीं जात है निक निक खाए भी जा, मतलब जवन हम एहर कमाई, अब एहर एन उड़ावें, एहर से आवे, एहर जाए। खूब चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर खूब खाई थुआ। अरे नानी, जात हई चाट, चाउमीन, पिज्जा खाए। अब यहाँ जानत हई इन्हें के बेटवा जात बा, पहिले पहिले परदेस जात बा, ओके जात हई भूजइ। ना लिए जाए माई, हमके ना लिए जाए। पहले चाहे मार हो जाए, चाहे कत्ल हो जाए, लेकिन एके लिए ना जाओ। तुहू न जाबा, फिर बताई देता है, तुम्हार गुस्सा देखे ना आया। मैं टैचू चढ़ी तोड़ तार के कूच डाउब लोढ़ा से कुल हम। पहले ही बताई देता है, न लिया जा तू देखा, तू निकल जा देखा परदेस। अब बहिन इतना तू तेज ना होत रही, माई बहिनी कहीं गए हैं। कहे तब जा, ठीक हो जा, अब इतना तेजी बारूद होत है। तय बिन कहे जा, ताकि हम तोरे पिछुआ पिछुआ जाई सकी। तोका बताए जाब का? बताए जे तू ही रस्तो हमका लगते लाते मुँह का मारे, यही बार हम चुप्पे चुप्पे गए हैं। हम कुछ ना जानी, हम परदेस जाब, मतलब जाब। फाइनल होइ गया, परदेस जाब। अब मम्मी तू ही इजाजत दे दे, हम जाई परदेस। इजाजत का दे दे? अरे मतलब इजाजत के मतलब होत है कि मतलब हम कुछ ना जाने, उहाँ ना जाए के हौ। काहे ना जाए का? तू ना चाहतू कि हाँ हमरो बेटवा, हमरो पतोह एक साथे रहैं? नहीं चाहतू? पहिले तो जइही हो, अबे ढूंढिही अपने नौकरी चाकरी, रूम सूम, कहाँ तोहे ले भटकिही? जहाँ जहाँ भटकी हुई, हमहू भटकब। डबल जने हेरे में जुट जावा जाए, नहू ढूंढी रूम, हमहू ढूंढब रूम। देख, देख, मुँह कैसे चलत, देख। जेका पसंद आए, जोन रूम, उही में सट जावा जाए दोनों जने। सट जावा जाए। अरे, मतलब कि रह जावा जाए। तुम्हार बात नहीं समझता। हाँ, तोहार बात समझई लायक बा। मनमानी खर्चा करावे भी तो हमरे साथे चलत है, बताओ। हम ना परदेस जाब। 500 रुपये तू कैसो कैसो मांग के लेके आओ, कहे ते कुछ निकरा ना करे लगे, दसो पाँच रुपये ना निकरा। ये पर मंगलसूत्र बेच देब ना, ढेर के पैसा हो जाए और टीटी से टिकट तुरंते बनवा लिया तत्काल, और बैठ के दोनों जने आराम से ऐसे चला जाए बतलात बतलात ना। पहुँचे के बाद कहे, "हमार मंगलसूत्र बेच ना नदी करू और पहला पगार मिले, हमें पहले मंगलसूत्र ही बने के चाहे।" उ तो कहबे करब। तो कहबे करबू, भुजई बिना तू चलते हऊ। भूजे बिना ना हुआ, हमहू चलब। देखा, हमरे अंदर दुई पैसा गुण सहूर, हमहू चलब, सिलाई उलाई करब, अपन कपड़ा से कुछ पैसा ना, ना, निकालब। हमें मेहरारू कमाई न चाहे, हम खियाई लेब। हे दहिजरू नाती, तू मेहरारू कमाई न चाहे, तू जिन जा आग लगावे तोहर कमाई, लेकिन हम अपन खर्चो त निकालब अपने कमाई से। माई देख कैसे ई आए रही, कैसे बोलत रही, अब कैसे बदली जात देख। एकर अखिया मार दई, मन कहाँ निकल जाए। निकल जाए अखिया? तुहार काहे जरत, हम नाहीं समझते, काहे दुनार आ जाता? अब गोदवा उठा लेब का थई? गोदवा उठाई लेबा। फोनवा में तो बड़ा बड़ी बड़ी हाँकत रहा। जब बियाह पड़ा तो कहन कि हम कही, "बताओ तो अपना साथे हमका लइके रहबा कि ना?" कहन, "हाँ, तोका एको मिनट के ना छोड़ब हम अपने मम्मी और पापा के साथे, तोका अपने साथे लेके चलब, जहाँ रहब वहीं दर।" तब तक इतना लंबा लंबा फेंकत रहा, अब निकल गया हवा, फुस हो गया। तू ना फेंकत रहू। हम का फेंकत रहू? हमार बाबू तोरे लिए हे कह देई, हाउ कह देई, तोहे कमाई के न परे। का हमार बाबू जिंदगी भर तार खर्चा उठाई का? आई यहाँ बड़का नदी गाड़ू, हम परदेस जाब तो जाब, अब कुछ ना जानी। माई, गोदा कहाँ बा रे? गोदा कहाँ बा? बिना ई काटे ठिकाए ना। अच्छा, तो हमका मरबा? देख लिया। गोदा उठबा हमरे ऊपर? बोल, बोल, चलबी? हाँ? परदेस चलबी? परदेस चलबी? अगर एको गोदा गिर गया हमरे ऊपर, तो हम तुरंत अपने नैहर और बुलाउब फोन कइके। हाँ, तुरंत जो हमार भैया, सीधा सीधा कह, हमार भैया, हमार भैया जौन सीआरपीएफ में, हाँ, तुरंत फोन कइके बुलाउब, तुरंत तोहे जेल में लइ जाई। बताई देता है हमरा, तू गिरावा गोदा ला, ला तू गिरावा। का रे माई। हाँ, ला गिरावा। देख कैसे हड़कावत, देख। हाँ। एकरे बाबू को हम सीआरपीएफ हन, हे हन, वो डराई जाब। हाँ? काहे तू हमरे भैया के जानत नहीं? हाँ, अबे हमरे भैया के तू औकात नहीं जानता है का बा? अरे बाबू, सीआरपीएफ। चाहे हमको मार के तू काट देबो, जमीन में गाड़ देबो, लेकिन हम जाब तो जाब, चाहे जितना मारा, हाँ, अरे चाहे जितना मारा। कैसन मारत है हो फालतू में जवन हो? हमने भाई, सोवा रहे। भाई, हट, ये तोहन सब कहाँ से आ गया यार? सोवा रहे, दिमाग खराब हो गयो, जौन तो लोग चिल्लाहट फाने है। रोज डेली तोहन लोग कचकच फाना रहा देखत है। हम अपने मेहरारू के चाहे मारी चाहे करिए, तोहन सब के होता वाला है? इतना तेज रोज चिल्लाबा, रोज झगड़ा करबा, ऐसे ही पड़ोसी है, दिमाग खराब हो जाते है। और ज्यादा बनबा ना, बस दोनों जने उठा के फेंक देबे दोनों मिला। और सही हो जाते। फेंक दे, वहीं चला जावा, वहाँ पानी बरसत ना, वहीं में फेंक दे। आए नहीं, माई बेटो को ले जा, फेंक दे घेरावत की, उठा ले जा। देख, इतना बलबल झूठ में मचाए से ने, ई जुटावत बा, सबके लगावत बा, देखावत बा। बताओ भैया रे, चुप रहा। भैया रे, तू इन सब बताओ, तोरो सब तू ही एक नोखे बियाह करे तोरे सब के मेहरारू लड़कियां हैं, तू सब परदेस जात है, मेहरारू लड़के लिया जात है कि नहीं? हाँ, लिया जाइत है। तो वही पर हम जाए में तैयार है, तो हमको लाठी लाठी मारता है। ये माई जो हमार बैठी हैं, इनकर महतारी झगड़ा लगवावत यहाँ है। तू ही मार खाबा, पटक के मार खाबा, सही कहा थे, इन्होंने लिया के जा, नहीं तो हम गिराए काटत तो हैं। ये पड़ोसी की नहीं रहा। तो का गलत बोलत है? जब मेहरारू कहा लिया जा, लिया जा, नहीं वो झगड़ा लड़ाई जिन करे कच कच। मेहरारू चाहे तो आदमी के उठाए दे, मेहरारू चाहे तो आदमी गिराए दे। कहाँ गिर गया नदीगाड़ू? अबे दोपहरे बाट्या। माई बहुत दिन बर्दाश्त कर कइ दे। अब वहाँ जाए जल्दी सब तब बताई, वो है ना अंदर अंदर खुसेर के मारे। एक बात कहा, आज जितना करे कोई कह लीजिए, लेकिन रोज रोज की चाहे एकदम ना हमें चाहिए। रोज रोज भैया कच कच ना सुने चाहिए, सोवा रहे दिमाग खराब करे, तू मेहर बता दे कि जब लड़ाई करत है ना दिमाग खराब रहत हमार। जात है, आज के बाद अगर सुने तो समझ लिए बर्दाश्त ना होए। कहीं जात है। ए भैया, कह लिया जाए परदेसवा। लिया जाए ना चुप मार के, यहाँ रोज हम कच कच अरे भैया, जा लिया जा, जा। कच कच ना देखे चाहिए। ये अब परदेस जाएंगे, ये। होई गे तोहरे मन के, रान परोसी जुटाई लहू, बेइज्जती करावत खाली। एक दाई मने करत हई, जिन जा, जिन जा, जिन जा, कबाहट मचाए हो। बुलाए अपने भैया के। जा, जा, जा। अब भाई अपने भैया के बुलाए दे ना, तोरे मोछे को बचे ना, तोहार दाढ़ी मोछे को नोच ले, जान ले। मुचकुंदा कर दे मार भैया तो का। देख, देख कैसे बोला। अबे मेरे भैया की ताकत देखे ना यहाँ। पड़ोसी जुटावत है, पड़ोसी से हमार बेइज्जती कराए के। तोहई भैया से का लेवा देव, रहा जेकरे साथे ओकर कहा करबू, तू मनमानी भैया हो। काहे हमको मरही कटी तो वैसे सुन लेब का सीधे सीधे? जेकरे संगवा रहाई के बा, ओके आराम से जवन कहे तवन माने के चाहे ना। खलरी खींच ले हमार भैया तो का, एक बार सुन लेन जाओ करे बहिनी के ऊपर एक लौचा गिराया है तू, समझा? भैया, भैया का हड़कावत है? हाँ। ये बतिया हमरे दहिया में लग जात बा, भाई के हुचिया। हो ऐसे दई दे, बता देता ही। अब अपने भैया की ताकत पाए है, हमार भैया सीआरपीएफ में आए। माई चल, जाए दे, फिर उन्हें आ जाई पड़ोसी। भाग जी जाए दे, हम बताइब, बताइब। जा जोन करे कोई कई ले जाए माई बेटवा, जानता ही। परदेस में जा माई, जाए दे। नहीं, नहीं, जा परदेस तू लखलखाई के पहुँचा, हमहू नहीं आ जाए तो कहत्या।